की चुनरी, मस्त गगन में उड़े रे माँ की चुनरी, मस्त गगन में उड़े रे माँ की चुनरी। उड़े रे माँ की चुनरी, मस्त गगन में उड़े रे माँ की चुनरी। दरस करन आई काली रे बदरिया, दरस करन आई काली रे बदरिया। धोई रे माँ की चुनरी, मस्त गगन में धोई रे माँ की चुनरी, मस्त गगन में। धोई रे माँ की चुनरी, मस्त गगन में धोई रे माँ की चुनरी। ला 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 ला। बिटिया, ए बिटिया, ई का बनावत हया बहिनी? हे माई, तोहरी ता स्पेशल बैग बनावत हई। बैग? हाँ माई, जब तू बजरिया जात हू ना, तो वह बोरिया वाला झोरवा लइके जात हू फटहा फटहा। त देखा तोहरी ता बैग बनाई है, अब एका लइके जाए बजारे। देखा नीक बा। अरे बहिनी, ई तब जैसे बजारी से खरीदा हुए, एतना सुंदर थैला बनैली हियो। यहमा त चैनवौ लाग बा बहिनी, कौनो सामान धई दियब त बहिरे गिरबौ न करे। अरे हमार रनिया, अरे हमार गुड़िया, एतना तुहे हुनर देहे है भगवान कि एक न एक चीज रोज उरेहत रहत हो। देखत हया बहिनी, हमार बिटिया एतना सहूरदार बा, एतना हुनरदार बा कि हाथे से एतना सुंदर बैग बनाई लेहे बाटे। अरे बिटिया, भगवान एतना गुण तुहका देहे हैं कि एकदम जान लिया सर्वगुण संपन्न है। जेकरे घरे तोहार बियाह होई जाए बिटिया, तुहका हाथे पे धरे रहिहैं, हाथे पे सब, एतना तोहरे सहूर बाय। दुई ठो पतोह हैं ये हमरे बहिनी, एकदम गुहथरी, एकदम गुहथरी, कौनो चीज के सहूर नाई ना। जैसे लागत है बहिनी कि एन्हन का महतारी बाप एन्हन का कुछ सिखाएन पढ़ाएन नाई है, एकदम गोबर गाड़ियस। आ हमार बिटिया, हमरे बिटिया के जोड़ लगाए पइहैं ये सब जनी। देखत है बहिनी, हमार बिटिया कमरवा केतना बढ़िया से सजाए बाटे। आ दुई जनी वही है हमरे नानी लोग, दुई पतोह दुई लोग। कमरा में हल जाबू बहिनी, त ऐसा लागे कि आंधी आइ गई बाटे। चप्पल हुआँ परा रहे, तकिया होहरी परी रहे, चद्दर नीचे घिर्रात रहे, गेदा हरे कौनो हियाँ खाए के बहाए है, कौनो हुआँ खाए के बहाए है, जाला ओहरी लटकत रहे। आ झाड़ू त अस लगइहैं बहिनी कि तक थक करे चाहे बिलार हगेन रहे, वका ना देखिहैं, खाली बहिरे बहिरे चिक्कन कइ लइहैं, बस होई गवा। कौनो चीज के त जैसे सहूरवै ना भगवान उन्हन का देहे हैं। अब हमार बिटिया, हमरे बिटिया के त भगवान एतना नीक सहूर देहे हैं, हमार बिटिया एकदम सर्वगुण संपन्न बाय। हे बिटिया, एका लइ जात है, उनके दोनों नानी लोगन का देखाउब और देखाए के जराउब कि देखा हमार बिटिया केतना बढ़िया बैग बनाए बाटे। तोहरे सबके सहूर बा, तोहरे सब बनाए पउबू? अरे माई, रहाई दे, तहूँ का जनी का देखावे ले जात है। अरे नाही बिटिया, कम से कम ओनहू छछुनरियन का तो पता चले के चाही कि हमरे बिटिया केतना सहूर बाटे। हाँ, उनके दोनों जनी कौनो चीज के गुण ढंग बाटे, एकदम गोबर गड़ियस त हई, न बियना बनावे के सहूर, न मौनी बीने के सहूर, आ न त कभो कथरी गुदरी से हई एक्कौ। हाँ, कौनो चीज के सहूर नाई न बहिनी, साड़ी धोती पहिर पहिर लोग फेंके रहिहैं, टांगे रहिहैं, कहूँ यहाँ गंध है, कहूँ आर गंध है। हाँ, तू ही ऐसी हऊ बहिनी कि सबके धोती लुगा बटुअर बटुअर बढ़िया मशीनी सी सी कथरी गुदरा बनावत ही रहत हिउ। अब लइ जात हई बहिनी, दोनों नानी लोगन का देखाउब कि देखा हमार बिटिया केतना बढ़िया बैग बनाए बाटे। अरे रहाई दे माई, तहूँ का जनी का। अरे नाही बहिनी, देखाउब काहे ना, कम से कम उन्हन का त पता चले कि उन्हन काहे लायक नाई है, हमार बिटिया केतना गुणी बाटे। ओहो, मानी नाई हमार माई, लइके चली गए। पुरान दुई साड़ी छते फेंकी बाटे, चलत हई ओका फाड़ के आ गोड़े में ओका पछाना बनाई डराउब। सखी हरियर ब्लाउज पै लाली सड़िया, हमर पियवा चलावे, हमर पियवा चलावे डीजल गड़िया, हमर पियवा चलावे। सखी हरियर ब्लाउज पै लाली सड़िया, हमर पियवा चलावे डीजल गड़िया, हमर पियवा चलावे। यह देखा, बैठी यहाँ मटका उहे मोबाइल लइके। हाँ, हाँ, यह करबू तू, यह करा। दिन भर मेकअप करा, आ तब के बैठ के रील बनावा। एकरे अलावा कौनो चीज के सहूर नाय ना कि कौनो चीज के गुण ढंग हुए। देखत है मटका, देखत है, हमार बिटिया बनाए बा एतना बढ़िया बैग। तोहरे सहूर बा, तोहरे गुण ढंग बाटे, तुहू बनाई लेबू। रोज के रोज हमार बिटिया एक ना एक चीज ओरियाहत रहत है। केतना केतना बढ़िया चीज बनावे जानत है। देखा, मार एकदम सजाए सजाए नीक नीक सामान बनाए बनाए घर भर देहे बाटे। आ याने क्या सब जनी के माई दादा का जनी का सिखाए के पठाए हैं। दुई का दुइनो जनी के कौनो चीज का अकिली नाई ना। एकदम गोबर गणिया सही है ना, एकदम गोबर गणिया। का भाई अम्मा, बउते भर में भाषण चालू कइ दिहु। अरे, जब सहूर नाहीं न कउनो चीज के त हमार बतिया भाषण लगबै करे। जे का जानी का सीखे के पठाए हैं तोहार माई दादा, ना वही है, वही लायक है, तू वैसे है, दुइ के दुनो जनी एकदम गदही है, गदही। देखत यहाँ मोटकऊ, हमार बिटिया कहूँ बियना हुए, कहूँ मौनी हुए, कहूँ सिकहुली हुए, एक से एक डिजाइन के डिजाइन चीज बनावत ही रहत है। घरे में जेतना दुआर मुहारा है, कुल की ताई बढ़िया डिजाइनर डिजाइनर पर्दा बनाए बाटे, सबके खटिया बिछाए ताई चदरा बनाई देहे बाटे। एतना हुनर बा हमरे बिटिया के, एतना नीक नीक सामान बनावत है, घर दुआर एतना नीक के सजाए बजाए के रखत है कि कुछ कहे के नहीं। आ इनके दुनो जनी, इनके दुनो जनी तो जैसे कउनो चीज के अकेले नहीं। कमरा में हल जा देखा, हमार बिटिया एकदम फूले पाती से कुल एकदम गहक महक किहे बा। तोहरे सबके ऐसे अकिल बा मोटकऊ? देखत यहाँ मोटकऊ, बिटिया हमार बैग बनाए बा, बैग। तू बनाई लेबू? नाहीं बूढ़ा, तोहरे बिटिया बा केतना हमरा सहूरे नाहीं ना, कहाँ से हम बनाई पाउब? तोहर बिटिया बनाए बा से जातू ना झोरा लेके बाजार टहरा, तो हमें देखावे लाए हो। अरे देख लिया मोटकऊ, एक ताई तो लाए है देखावे, कम से कम यह देख के अकिलिया आ जाए। हमका रहा दिया देखावे का बूढ़ा, जा तोहर बिटिया सर्वगुण संपन्न बाटे, जा वही गाँव भर में बखान करा। टहली से एक्को मिनट के फुर्सत देबे ना करती बूढ़ा। अब कहत यहाँ बियना ना बनाए पाउतिन, सिकहुली ना बनाए पाउतिन, हे ना बनाए पाउतिन, हो ना बनाए पाउतिन। जैसे इनके बिटिया के सहूर बा, हमें सबके बाय ना कउनो चीज के सहूर। सहूर देखाई, सबेरे से उठा संझा ले जूझत रहा, जूझत रहा, एको मिनट बैठे के छुट्टी ना मिलते। गोबर करा, तब घास लावा, तब चरी काटा, गेहूं काटा, सरसों काटा, सरसों ढोवा, भूसा ढोवा। एको मिनट दम मारे के टाइमे नहीं देबू बूढ़ा, त कवन डिजाइन उरिया ही लेब हमरे सब। तिनची मिनची मिलबा करे ठा टाइम, त मनई थका रहे, सोई जाए कि चले हुआ डिजाइन बनाए। अरे आ चुप रह तू मोटकऊ, हई एकदम गोथरिन सब जनी। तोरे सब जनी कुछ सहूरे ना, ना बनाउबू का? हमरे बिटिया के देखा, हमार बिटिया एकदम सर्वगुण संपन्न बाय। अरे बूढ़ा, जब तू ही सर्वगुण संपन्न है, तो तोहर बिटिया काहे ना रहे? तिनची भी इनके बिटिया एक ठो झोरा का बने डाइस, मारे हैं एकदम आफत कई दे हैं। ए, काहे ना आफत कई दी मोटकऊ? बा कउनो चीज का सहूर? रहाई दिया बूढ़ा, हमरे नाई सहूर बा त रहाई दिया। तोहर बिटिया सहूर बा, जा तोहर बिटिया जग जीते। और का मोटकऊ, जग जीतबै करे हमार बिटिया। बिटिया के हमरे ऐसन घरे बियाह होई जाए ना कि रानी बन के रहे, रानी। एतना नीक नीक सहूर बा हमरे बिटिया का, हमरे बिटिया को ओकरे घरे वाले हाथे पर धरे रही है, हाथे पर, आँखी पुतरी बन के रहे। तोहरे सब जनी की नाई गोबर ना ढोए मोटकऊ, हैं। तू सब जनी ते एकदम गुहथर है, गुहथर, कउनो चीज के सहूर नाई ना, हैं। हमरे बिटिया के टक्कर ले पइहैं इनकी सब जनी। मेरे बिटिया के एतना नीक नीक सहूर बाटे, एतना बढ़िया घरे बियाह हुए, हमार बिटिया रानी बन के रहे, हैं। एतना नीक नीक सहूर बुद्धि बा, एतना पढ़े लिखन तेज बा। जा बूढ़ा तूढ़ा तोहार सत्यानाश हुए, एतना बढ़िया रील बनावत रहन, भड़ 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 कई के बुढ़िया मारी सब सत्यानाश कई दिहिस। का बताई बहिनी, यनकई बिटिया तिनची पढ़ लिखी काव लिहिस, तिनची हुनर बुद्धि काव सीख लिहिस, सिलाई कढ़ाई, पेंटिंग, ब्यूटी पार्लर, कुल सीखी काव लिहिस बहिनी। माने यह बूढ़ा हमरे सबके जीव का नरक कई देहे यहाँ। 24 घंटा बहिनी हमरे सबके जीव का लाग गई है। हमार बिटिया यही बनाई लियत, हमार बिटिया वही कई लियत, हमार बिटिया, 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 का जानी केतना बखान बिटिया, का जानी केतना बखान। अगर बुढ़िया मार दे कान पकाई दियत बे हमरे सबके। हाय बिटिया की हाय बिटिया की हाय बिटिया, बिटिया के आगे बूढ़ा कुछ देखात नाई ना। को बहिनी तू ही बतावा, घर में एतनी टहली बाटे, टहली से एको मिनट का फुर्सती ना मिलत, त कवन हमरे सब कवन डिजाइन काढ़ी बतावा? आ इनके बिटिया है, घर के टहली से कउनो मतलबे नाई रहत, अपन सत्यार बैठी रहत हिन, तब अपन बैठ के उरियाहा करत हिन, नीक नीक डिजाइन जौन मन कहत तौन बनावा करत हिन। तो हमरे नाई सहूर बा बहिनी, हमहू गिरह विज्ञान पढ़े हई। हाँ, दसवीं में रहन बहिनी, तबे पेटी वेटी कोट, पेटीकोट, ब्लाउज, तकिया गिलाफ, मियाज पुआस, एक एक डिजाइन के बहिनी बनाए बनाए धरे रहन। जैसे हमरे सबके कउनो सहूरे नाई ना, परदा कउ नाई बनावे जानी बहिनी, लेकिन जब टाइम मिले तब ना। जैसे लागत नोखे में नहीं के बिटिया सिलाई, कढ़ाई, पेंटिंग, ब्यूटी पार्लर सीखे बाटे। मार एतना बखान करिहे बूढ़ा कि बखान करत करत ना अघाती। अब कहत यह बूढ़ा कि बिटिया के हमरे एतना सहूर बाटे, जौने घरे बियाह हुए रानी बन के रहे रानी। का बताई बहिनी, एतना बुढ़िया हमरे सबके जियरा कचुआई देहे बा, बिटिया के तारीफ कई कई ना कि हमार तो एकदम बहुत दिमाग खराब होई गवा बा। अब घर ही नाई बहिनी, बहरवो, बहरवो बूढ़ा निकरत हिन ना, त सेवाय बिटिया के बड़ाई, सेवाय हमार बिटिया हे यस, हमार बिटिया हो वस, हमार बिटिया हे करे बा, हमार बिटिया होई करे बा। अरे बहिनी, खाली वह बिटिया के बखान, खाली बिटिया के बखान। अब बहिनी पतोहुन का त नाव नाई लेतिन, पतोहु का नाव लेइहे बहिनी त खाली बुराई करे के ताई। हमार बड़की असी बा, हमार बड़की वसी बाटे, एक खराब बाटे, ओकर ऊ सहूर खराब बा। अरे बहिनी, अपने बिटिया के एतनी बड़ाई करिहे बूढ़ा, एतनी बड़ाई करिहे बहिनी कि हमार त एकदम जीव जरी जात बा। एतना बखान करत यहाँ बूढ़ा अपने बिटिया के, हमार त मन कहत बा ना बहिनी, ऐसन घरे इनके बिटिया के बियाह कराई, ऐसन घरे बियाह कराई कि सारी जिंदगी इनका जरतै बीत जाए। हाँ, तब जवन बूढ़ा डींग मारत यहाँ, खूब बड़ाई प्रशंसा करत यहाँ बिटिया के, सब इनके सब निकरि आवे। हाँ, मारे इनका बिटिया दुइ तीन दाँ स्कूल में टॉप कइ लिहिस है, का जानी का एडल मेडल जीत के लाके धइ देहे बाटे, तो लागत बाटे कि इनका बिटिया बदरे में दिया बारे। चला बूढ़ा टूढ़ा, करे रहा खूब बखान बिटिया के। हाँ, इनका तो बियाह हम ऐसने नीक घरे करे न दियब, ऐसने घरे करब ना कि जवन लड़का एकदम कत्थौ लायक न रहे, जवने जाए ना तो जरते जिंदगी, झुझुआते जिंदगी बीत जाए। अब बहिनी खुन्नस हमरे चढ़ा बाटे, अब बैठब ना, चलत हई यही लागे छोटकी से मिलब। हाँ, प्लान बनाई कौनो तबे ठिकाई। ये दखिनाही, तोरे लगा आए रही बूढ़ा बैगिया लइके। बैग लइके? कवन बैग है जिज्जी? अरे बहिनी, उनके बिटिया एक ठो बैग बनाए हैं उनकी ताई चैन वैन लगाए के। और वह देखाए देखाए इतनी बड़ाई बिटिया करती हैं, इतनी बड़ाई करती हैं कि हम तुमसे काव कही बहिनी। अरे अम्मा, ई तो उनके आदत ही हुए, 24 घंटा बिटिया के तो बड़ाई करत हिन, कबो अपने सबके बड़ाई करे हैं? अरे बहिनी, अपने सबके तो हर काम में बुढ़िया नुकुस निकारती रहत है, यही ना ढंग से करे हैं, वही ना ढंग से करे हैं, यही फूक दीन, यही बिगाड़ दीन, यही बरी गवा, यही जरी गवा। सही कहती है जिज्जी, पनीरिया के सब्जिया बनाए रहन है ना, खाइन आ कहती है कि कत्थौ लायक बनी बाटे, काहे लायक बनी बाटे। अबे हमार बिटिया बनी होते तो बढ़िया के बनावती। हाँ, अरे बहिनी, हम तो खाबे किहन पनीरिया, इतनी बढ़िया बनी बा बहिनी, इतनी टपाका कि यह मना कहत रहा अंगुरिया काट काट खाई जाई। अब बूढ़ा कहत रही नीक की नाई बनी बा। अरे जिज्जी, कहती रही कि नहीं हमार नून जनात बा, नहीं हमार तेल जनात बा, न मसाला जनात बा, धई के पानी भर दे है यहाँ, ऐसे पनीर बनत है, ऐसे पनीर बनत है, नैहरे सीख के आइन ना है। अरे जिज्जी, हजारन बात सुनाए होइहैं बूढ़ा। ए बहिनी, अब्बे उनके बिटियवा बनाए हुअत, त चाहे तेल मसाला कुछ डारे न हुअत, तबो बुढ़िया कहत कि बहुत बढ़िया बना बा। सही कहती है जिज्जी, बिटिया त बखान एतना करत ही बूढ़ा कि जैसे लागत कि पूरी ऑल इंडिया में इनके बिटिया खान के बिटिया है ही ना है। हे जिज्जी, बुराई करे जाती रही और चटाचट मारे जाती रही बूढ़ा, यक्को टुकड़ा नाय छोड़ी ही थरिया में कि सब चाट पोत के खाई लिही, जानियो? और कहत रही नीक नाय बनी बा। अरे बहिनी, वह आज के ना हुआ, उनका बहुत दिन से हम जानी थी। हाँ, अपने सबका कभो जिंदगी में न बड़ाई करे होइहैं, सिवाय वही बिटिया का, सिवाय वही बिटिया का। एतना बड़ाई बहिनी, एतना बड़ाई कि हम तो एकदम उनके प्रशंसा सुन के एकदम कचाई जात है। अब्बे बहिनी, टोला पड़ोस में निकल जाए बूढ़ा ना, तो वहू बिटिया के बड़ाई शुरू कर देइहैं। ये बहिनी, हमार बिटिया यही बनाए बा, हमार बिटिया वही बनाए बा, हमार बिटिया हे पढ़त बिया, हो पढ़त बिया। और पतोहुन के तो खाली बुराई करत ही जिज्जी बूढ़ा, अपने सबके कभो तारीफ नाय करते। का बताई रे दखिनाही, इनके दोनों जनिस तो हमार एतना जीव जरि गवा, एतना जीव जरि गवा ना कि का बताई। कौनो कमवा करा ना त बुढ़िया के मने नाय भावत, हर बतिया में नुक्स निकारत है, यस कई डराइन हो, वस कई डराइन। यह जान ले दखिनाही, हमार खूने खौलत और कुछ ना। हाँ जिज्जी, गुस्सा तो हमरे लागत है बूढ़ा के बतिया पे, लेकिन का करबो, सास हुए कहती है, कह दिया, एक काने सुन लिया, एक काने निकाल दिया। है नहीं तो। ए जिज्जी, हई तो कहती है, ना होती तो क्या कहता है? हम तो जिज्जी अपने दिल पे लियबे ना करी। यह काने सुनी थी ना, और यह काने झरा झरा निकारा करी थी। अरे बहिनी, कहाँ ले निकारबू, आय? कहाँ ले निकारबू बतावा? जब संझा सबेरे दुपहरे उठत, बैठत, सोवत, जागत, 24 घंटा बूढ़ा बुराइये करिहैं, त कहाँ ले तू इग्नोर करबू बतावा, तू ही बतावा। अब बिटिया त बहिनी रातों दिन खाली बखान। अब एतना त नाय अपने सब खराबी है कि बूढ़ा 24 घंटा अपने सबके बुराई करे और 24 घंटा बिटिया के बड़ाई करे। हाँ, बात तो सही बा जिज्जी, लेकिन करबई का करबू? सास हुए कहती है तो सुना। ए दखिनाही, एक ठो आइडिया हमरे दिमाग में बा, अगर वह कह दिया जाए ना, तो ये महतारी बिटिया दोनों जने कांड़ा ढील हो जाए। कैसे जिज्जी? हे बहिनी, ई सीक्रेट वाली बात ही हुए, हमरन तोहरन बीच में रहे के चाही, तिसरका मनई के जाने ना पाओ। अरे जिज्जी, हम ही तू ही घर में हई, तिसरका के का हम बतावे जाबे? ए दखिनाही, हम सोचत हई ना कि हमरे बुआ के एक ठो बेटवा बाटे, एकदम निपट पागल बाय। अच्छा, तब का भा जिज्जी, इलाज करउबू का वके? अरे नाही दखिनाही, हम तो सोचत हई ना वही पगलेठवा से अपने नंदिया के बियाहवा कराए दिया जाए। आ जाए सारी जिंदगी वही पगलक संभारे, हैं, अब बैठ के रोवे बुलुक्का छांटे, अब रोवत भिलभिलात आवे त हियां इनके माई रोवे, हैं, दोनों माई बिटिया जिंदगी वैसे रोवे कलझे। बात तो सही कहती है जिज्जी, लेकिन बूढ़ा तैयार होइहैं अपने बिटिया से बियाहवा करावे का पगला से? कहाँ न काहे न मनिहैं बूढ़ा, आखिर शादी ब्याह में रुपया पैसा अपने सब फूका जाए त का बूढ़ा अपने मन के करिहैं? हाँ जिज्जी, सही कहियो। बूढ़ा कैसन मेर बहलावा फुसलावा जाए, ऐसन उनके कान भरा जाए ना कि बूढ़ा खुदे तैयार हो जाए पगला से बियाह करे तय अपने बिटिया का। सही कहत है जिज्जी, और जल्दी इनका बियाह हुआ कह के पठाई दिया जाए, जाए अपने घरे, अपन वही रोवे झंखाए, और कम से कम बूढ़ा का बोली तो बंद हुए, जवन 24 घंटा बिटिये, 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 बिटिये मार के है रहा थी। हाँ बहिनी, चली जइहैं ना, तब बुढ़िया तिनची सानित होइ जाए, एतना अपने सबके बुराइयो न करे। सही कहू जिज्जी, अपने बिटिया आगे त जान ले, अपने सबका कहियो बड़ाई करबे नाय करती बूढ़ा, सिवाय बुराई की सिवाय बुराई। अच्छा हे, चल देखी बुढ़िया कहाँ बाटे, चल यही लागे मौका चबका मारा जाए। हाँ, हाँ जिज्जी, चला। सासू को, हो सासू को सबक सिखाए दूंगी सासू को, हो सासू को, सासू को सबक सिखाए दूंगी सासू को। सुना सासू हमार नहीं बना होशियार, हम तो तोहू का चूना लगाई दियबई सासू का। सुना सासू हमार नहीं बना होशियार, हम तो तोहू का चूना लगाई दियबई सासू का। हो सासू को सबक सिखाए दूंगी सासू को। निमिया के डार मैया डारेली झूलुहवा, हो कि झूली हो झूली नाय, हो कि झूली हो झूली नाय। मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली हो झूली नाय, हो कि झूली हो झूली नाय। मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली हो झूली नाय। अरे अम्मा, का करत है बैठ के हियाँ? गई रहन खेते, तब थका लाग गए रहन, कहन ला बैठ के तिनची जुड़ाई ली, सुहताई ली, तब वही लागे आई घर में। अब तोन्हन कहाँ बहिरियान हा, कहूँ जात है का? नाही अम्मा, कहाँ जाबे, तुहिन का हमरे सब अगुवरत ही रहन। हमें का करे ताई अगोरत रही मोटका? अरे अम्मा, बड़ा जरूरी काम बा, बड़ी जरूरी बात करे के बा तुमसे। तो कहा, का कहवैया है? हे अम्मा, ई कहत है ना कि अब तो बिट्टी के पढ़ाइयो पूरी होई गए, सिलाइयो सीख लिही, कढ़ाइयो सीख लिहिन, बूटी पार्लरवो सीख लिहिन। हाँ, सीख तो लिहिस, कहत रही कि अब कॉलेज में पढ़बे। अरे अम्मा, पढ़त लिखत यहाँ तो पढ़ाई लिखाई दिया, कोई दिक्कत ही नाई ना। लेकिन अम्मा, हम तो कहत है उमर समय होई गए बाटे और सब कुछ पढ़ लिख के फिट होइन गए हैं। अब समय रहते बिट्टी के बियाह कई दिया। हाँ, हाँ, बिटिया के बियाह करइन के बाटे। अब बिटिया के बियाह हम अपने बहुत धूमधाम से करब। तू सब जनी काहे परेशान है वो करी ताई? अरे अम्मा, परेशान न होई, देखत है आजकल जुग जमाना कितना खराब बाटे। और का अम्मा, देखत है, परसों पंचू के बिटियावा भाग गए का जानी केकरे साथे। हाँ अम्मा, और एक महीना ना बीता, देखत हो पुरवा का जानी कवन एक लड़की लइके भाग गवा। अब अपने टोला पड़ोस के लड़के बिटिहनी सब बहुत ठीक ना है अम्मा, सब एकदम लोफड़े टोफड़े हैं। और का अम्मा, अपने गाँव वाँव में पढ़े लिखे वाला माहौल ना है ना सही, सब खाली वह गन्ना छोले और मजूरी करे और खाली नाव की ताई पढ़त ही। अच्छा हम थई अम्मा, चटकीला के बिटिया रोज आवत है बिट्टी से मिले, एक नंबर का खुराफाती लड़की बाटे, 24 घंटा मोबाइल चलावत रहत है, व्हाट्सएप, फेसबुक, दकाव दकाव, हाँ, रील बनावत हिन मटकाए मटकाए। बियाह उआह कई दिया अम्मा, अपने घरे जाए, नहीं इन्हने संगत में आए के बिट्टी बिगड़ जाई है। अरे तो हाँ, कई तो देबे बियाहवा, लेकिन कौनो बढ़िया ढंग का लड़का घर बार मिले तब न करी बियाहवा। अरे अम्मा, एकरी ताई तू काहे चिंता करे हो? लड़िका हम देखे हई। हाँ, कहाँ बा लड़िका? ये अम्मा, हमरे बुआ के बेटवा बा एक ठो। राम दे कहत हई अम्मा, एतना समझदार बा, एतना बुद्धिमान बाटे कि तुमसे काव कही। यह जान ले अम्मा, पूरा घर दुआर सब उहे संभारे बाटे। अब देखा में तो एकदम जैसे हीरो। हाँ अम्मा, सही कहती है जीजी, बहुत सुंदर लड़िका बाटे, देखे में एकदम सुंदर बाटे और चाल सहूर सब कुछ नंबर एक बा। का रे दखिनाही, मोटकी के बुआ के बेटवा तै कैसे जाना थी? अरे अम्मा, एक दाई जीजी के नैहरवा गई नाई रहे ना, बियाह परा रहा, तो वनहू आई रहे। अच्छा। हे अम्मा, वही हमरे बुआ के लड़का से बिट्टी के बियाह कराए दिया, बहुत सुखी रही है बिट्टी है, जान ले। सुना, सुना, सुना पहिले, जब बियाहवा करे के बा बिट्टी के, तो हमरे लगे फोटो आए बा एक ठो, तोहर मामा भेजे हैं, पहिले वका देख लिया, अगर वो पसंद हुआ तो चला पहिले वही देखी आई, तब तोहरे बुआ के बेटा वक देखी। ठीक बा अम्मा, देखावा फोटोइया। दखिनाही, चाहे जैसा लड़िका होए, रिजेक्ट कई दे है, कई दे नहीं का नाई ना। ठीक बा जीजी। हाँ ना लिया देखा, हम तो देखे हई, हमका तो लड़िका ठीक ठाक देखात बा। अब तोहरे सब जनी देख के बतावा कैसा बाय। हे इहे बनरा, इहे बनरा तू देखे हई अम्मा बिट्टी की ताई? बनरा? हाँ अम्मा, ई तो जैसे बानर लागत। हाँ ले दखिनाही तहू देख, नीक लागत बाटे तही का। अरे भगतू जीजी, इहो कौनो लड़िका हुए, न एकरे शकल न सूरत, मारा जीजी तो जैसे लुआफर। अहिया जीजी दतवा केतना बड़ा बड़ा बाटे। अरे मोरे राम, नकिया टियाड़ी बा एक ओरी। अरे अम्मा, ई लड़िका एकदम बेकार बाटे। ऐसे तो बिट्टी के शादी किहू ना, नहीं बिट्टी जिंदगी बर्बाद होई जाए। और का अम्मा, ई तो जैसे एकदम बानर लागत बा मुँह नोचवा, तिनचौ नाय अच्छा बा अम्मा। एसे बिट्टी के बियाह उआह करिउ ना, ना बिट्टी जिंदगी भर भोगिहैं। हमरे बुआ के बेटवा एकदम जैसे हीरो अम्मा, हीरो। बिट्टी के साथे एकदम बहुत परफेक्ट जोड़ी बैठे ओकर। वही से बियाह कराई दिया, एकदम बिट्टी बहुत खुश रही। ई वाला नाई नीक बा? हमारा अम्मा काहे लायक बाई, एकदम बिल्कुल नाई नीक बा अम्मा। अरे हे दखिनाही, बुढ़िया तो इतना बढ़िया, इतना टपाका लड़का देखे बा, एकदम जैसे हीरो। हाँ जिज्जी, इतना बढ़िया गोरा चिट्टा, एकदम कितना अच्छा कपड़ा लत्ता पहिरे है, जैसे कौनो अफसर हुए। नौकरिया मनई लागत बा। हाँ बहिनी, नौकरिया लागत बा। और नौकरिया लड़का से बियाह करिहैं बूढ़ा, तो दहेजवा ढेर के दिए के पड़े, अपने सबके रुपयवा पूरा हरे खर्चा हुए। एसे बढ़िया बा बहिनी, न दान दिए के पड़े, न दहेज, वही हमरे बुआ के बेटवा से कइ दिया जा पगला से, और जाए जिंदगी वही पगला के झेले। हाँ जिज्जी, सही कहिउ, खूब बखान करत हिन बूढ़ा न अपने बिटिया के, सारा बखान निकर जाए, पूरी जिंदगी रोवे माई बिटिया। चली बुढ़िया के पट्टी पढ़ावा जाए अपने सब। हाँ, तबे बुढ़िया माने। अम्मा, ई लड़िका बिल्कुल भी नाई अच्छा बाटे। हमरे बुआ के बेटा एकदम नंबर वन लड़िका बाटे। अब अम्मा जानत है, खेत बारी घर दुआर बहुत बाटे, उनके कौनो चीज की कमी नाई ना। ये अम्मा, गाय भैंस के कमी नाई ना हमरे बुआ किहाँ, 50 छू तो छगड़ी छगड़ी है। अच्छा तो ठीक बाटे, चला फिर तोहरे बुआ के लड़िकवा के देखी आई, पसंद हुए तो वही से कइ दी बियाह बिटिया। हाँ अम्मा, चला। हे दखिनाही, हम तो सोचे रहन है कि हम कहि दियब देखे है लड़िकवा का, तो बुढ़िया मान जाए, अपना देखे जाबे न करे, और कैसे कैसे एक दाईं बियाह होइ जात, तब का कइ पौतिन बूढ़ा। लेकिन ई तो बुढ़िया कहत दे हम देखे चलबे, एका तो रोके परे, नाहीं सब मामला गड़बड़ होइ जाए। हाँ जिज्जी, अगर बूढ़ा देख लेइहैं ना पगलेटवा का, तो कतई अपने बिटिया के बियाह न करी। अरे चला रे, काहे अहरिया चला आया? हिया अम्मा, हमार बुआ बहिन फोन किहे रही, कहत रही कि भैया गा है अमेरिका। हे या फोटो भेजे हैं अम्मा भैया का, देख लिया तू यहीं, का करे जाबू घरे देखे। देखा अम्मा, नीक बा? अरे हाँ रे मोटकी, ई तो जौन लड़िकवा हम देखे रहन, वहू से ज्यादा सुंदर बा। हाँ अम्मा, हाँ, ई 3-4 साल पहिले के फोटो आटे। त का 3-4 साल में बहुत थोड़ो बदल गवा होई। नहीं, नहीं, लड़िका तो बहुत अच्छा बा। लड़िका में तो नाई कमी बा दुल्हनिया, लेकिन रोजी रोजगार सब बा बढ़िया ना, घर दुआर बा सब, रहे जिए लायक बढ़िया। अरे अम्मा, घर वर के कमी नाई ना, इतना भारी मोहार उनके बा कि उतने पाँच छह घर के बारात टिक जाए। यही ना अम्मा, दिल्ली बम्बई उनके निजी घर बाटे, और हाईवे रोड पे तीन चार कमरा बनवाए के भाड़ा पे देहे हैं। चला फिर ठीक बाटे दुल्हन, अपने बुआ से बात कइ के रिश्ता पक्का कइ लिया और बिटिया के बियाह कइ दी यहीं। अरे दखिनाही, काम बनि गवा। हाँ जिज्जी, चला जल्दी जल्दी शादी बियाह की तैयारी करा जाए और जल्दी से बियाह हुआ, जल्दी इनका बिटिया जाए हियाँ से, अपने सबका मिले छुट्टी। हाँ, बिटिया के बखान कइ के बुढ़िया एकदम मारे बकान पकाई देहे बा। अरे मोरी बिटिया, अरे मोरी रनिया, अरे मोरी मैया, अरे मोरी मैया। आखिर बड़की जिज्जी, अपने सबका मनोकामना पूरी होइ गई। होइ गए इनका पगलेटवा से बियाह। अब जाए, अब जाए जिंदगी भुलुल भुलुल आँसू चुआवे। हाँ, अब माई बिटिया रोवे जिंदगी भर। हाँ, होइ गा पगलेटवा से बियाह। ए दुलहिन, लुआवा ना, चला बैठा गलिया मा। ए जिज्जी, ई तो तुतलाहउ बाटे। तुतलाहा नाय बा बहिनी, पगलेट बा, तबे गेदहरवन खान ऐसे तुतला तुतला बोलात है। अच्छा। चला गलिया में बैठा, नाहीं दलाइबल गलिया लइके भाग गई हैं। आ बहिनी, गाड़ी में बैठा, जहाँ जा सुखी सुखी रहा बिटिया जा। चला हमले घले, धियल के थगली हईन, तोका थगली के दूध पियाउब, लुआ दे, लुआ दे, लुआवा ना। अरे मोरी मैया रे मैया, दामाद जी तो तुतलाए तुतलाए बोलत है। ए थाथू अम्मा, हम झूठ नाय बोलत हई, हमले घले 50 ठू थगली हईन, हमहिन दाई थी तलावे थदली वदली। को भैया, तू छगड़ी चरावत है? हाँ थाथू दी, हम तो लुआ दे थदली तलाई थी। और कौनो काम नाय करते दामाद जी? नाई थाथू अम्मा, ताम तो हमार बाबू आबू तला थे, हम थाली थदली तलाई थी। अरे मोरी मैया, ई कौने लड़िका से बियाह कराए दीन एनन? ए अम्मा, इनके पापा वैसे ढेर के रुपया कमात है, तबे ना इनके सबका कमाई जाए देते। अब का भवा छगड़ी चरावत है तो? छगड़ी के बिजनेस में कम रुपया बा बूढ़ा? चला बहिनी, अब तो जौन हुआ करा होइन गवा, अब जाए अपने हिसाब से अपन घर द्वार संभारी। गई बहिनी, अब मजा आए। हाँ, जब पगला मार के झोंटा वोंटा उखाड़ ले वही, तब रोवत बिलबिलात अइहैं माई के लगे। का बताई, आज हमार शादी भय, अब आज हमार हस्बैंड का जानी कहाँ चला गए, तनी देर से बहिन लौटबे ना की। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। हे भगवान, तू दारू पी के आया है? चाहे दारू पीऊँ और चाहे गांजा, तुमसे मतलब? अच्छा ठीक बा, पी लिहा तो पी लिहा, कौनो बात नहीं ना, लेकिन आज के बाद ना पिया। मैं पीऊंगा, लोद का लोद पीऊंगा। अरे, ई दारू वारू बहुत खराब चीज है, एसे जिंदगी खराब होइ जात है, एका ना पिया करा। तुम नहीं जानती, मेरी एक गर्लफ्रेंड थी, वो मेरे को छोड़ दी, इसीलिए मैं दारू पीता हूँ। अरे तो उ छोड़ दिहिस तुहका तो तू काहे इतना टेंशन ले है? गई तो गए, अब हम आइ गए हैं ना तुहे संभारे क। गलती तो हर इंसान से होइ जात है, होइ गई रही गलती तो होइ गए, लेकिन जवन पहिले किहा ओका किहा, अब कुछ न करे। बार बार कटाई लिया और नशा वशा छोड़ दिया, बढ़िया मनई खान रहा। अच्छा ठीक है, अगर मैं नशा छोड़ दूंगा, बाल कटवा लूंगा, तो इससे मेरा क्या फायदा होगा? बोल, बोल। फायदा नाहीं ना? अरे फायदा ई होए कि देखा, ऐसे तू बार बार रखाए है, पगलवन खान बना रहत है, सब तुमका पगलेठवा पगलेठवा कहत है। और आज बिहान का तोहरे दू ठो लड़िका बच्चा होइहैं, तो पढ़ाई लिखाई जइहैं, तो वनहनो सब चिढ़इहैं, कहिहैं, "हे पगलेठवा के बेटउआ जात बा, पगलेठवा के बेटउआ जात बा।" हमका देखिहैं, कहिहैं, "हो पगलेठवा के मेहररुआ जात बा।" अरे तू सही बोल रही है। एक दिन झगड़ा हुआ था पलोथ में, तो सब लोग मेरे को फंसा दिए थे, यही पगला माला है। हाँ, तो ऐसे रहबा ना तो केहू भी तुमका फंसाए चला जाए, तो सब कहिहैं कि हाँ, मेहररुआ के अउते बदल गवा फलनवा, कितना बेकार रहा, कितना अच्छा होइ गवा, सब तोहार तारीफ करिहैं। अरे वाह हमार धर्मपत्नी जी, तुमसे शादी का होइ गए, हमार तो जिंदगी बदल दिहू। अरे वाह हमार धर्मपत्नी जी, हमसे शादी का होइ गए तोहार, तू तो हमार जिंदगी बदल दिहू। हाँ, ये तुतला तुतला ना बोला, हमरी खान बोला एकदम सही सही। ठीक बा मलकिन, आज से एकदम सही सही बोलब। और जात है यही लागे अपन बार कटाउब और पूरा अपन हुलिया चेंज कराए के आउब। अना लिया बूढ़ा, तोहरे बिटिया के फोन आई बा। पूरे 6 महीने के बाद बिटिया हमार फोन करे बा। हेलो, हाँ बहिनी। माई प्रणाम। खुश रहा बिटिया, भले हयो? हाँ माई, हम भले हई। आ तुहे बहुत जोर मोहानी रहन, यही के मारे हम आवत हई तुहे देखाए। हाँ बिटिया, हमहू तुहे बहुत जोर मोहान हई, जल्दी आयो। अरे माई, हम यही तोहरे चौराहा पे हई, खरीदत हई फल वल। कुछ तू लावे क होए बताई दे माई, लेहे आउब तोरी ताई। अरे बहिनी, रहे दिया हमरी ताई कुछ लावे वावे का, तू आई जा, वही वतने में हम खुश होइ जाब। अहिया बिटिया, दामाद जी ना आवत है? आवत है माई, वनहू आवत है। अरे बहिनी, पगलेठऊ आवत होइहैं चिथरा उथरा पहिर के। हाँ, बार बार जौन मेर बढ़ाई है, अब अइहैं तो कूद के कहूँ खपड़ा बैठी है, कहूँ छानी बैठी है, कहूँ खटिया के नीचे लुकाई है। अच्छा हे दुलहिन, हमार बिटिया और दामाद आवत है, तो जा कुछ नाश्ता पानी के इंतजाम करा जा। अरे हमार रनिया आई गई। ए बड़की, ए छोटकी, अरे आओ, देख हमार बिटिया दामाद आए है। अरे ननद रानी, नंदोई जी का नाई लइके आयु का? ई केकरे साथे आए है? अरे जा भौजी, तोहरे दिनौधी पकड़े लाग का? वो नहीं तो हुए। अरे बहिनी, उनके बड़ा बड़ा बार रहा, बड़ा बड़ा नखून रहा, और कैसे ये समियर होई गए? अरे भौजी, जाते भर मा हम इनका सुधार दिहन, अब पहिले खान नाई रहते, खूब अच्छे से रहत है और ढेर के रुपया कमात है। अरे दखिनाही, अपने सब का सोचे रहन, अब का होई गवा? ये बड़की जिज्जी, अब तो मानक पड़ जाए कि बुढ़िया के बिटिया में दम बा। और का बहिनी, बूढ़ा इतना पढ़ाइन लिखाइन जौन अपने बिटिया का ना, जान लिया आज सार्थक होई गवा। ये तो बहिनी पगलो के सुधार दिहिन। मान गयन बहिनी, इनके बिटिया वास्तव में हुनरमंद बाय। और का जीजी, तारीफ के काबिल हई, तब्बे बूढ़ा इनके तारीफ करत ही। हाँ बहिनी, अपने सब तो झूठे जलन कैले हे रहे। सही बात बा बहिनी, जेकरे अंदर योग्यता रहत है तो ओके तारीफ हुअत है। और बहिनी, जेकर तकदीर बढ़िया रहत है, ओकर केहू के बिगाड़े से बिगड़बो नाई करत। कि बहिनी, वीडियो कैसी लग, कमेंट में लिख के जरूर बतावत जायो, और वीडियो का लाइक करत जायो, चैनल का सब्सक्राइब कर लिया जायो। फिर मिला जाए ऐसे ही बढ़िया मजेदार अवधी कॉमेडी वीडियो के साथ।